का बताई भैया बहिनी हरा, का बताई, काल से बुढ़िया के ऊपर, ननदिया के ऊपर हमार देहिन जरत है तने जोर से, हम का बताई दी। यसी यहाँ में तू जनी बताओ, पतोहन का कबो लखती नाही बूढ़ा हमरी। अब बिटिया के ताई लाए लाए करत ही, मरी रहत ही, तो पतोहन का गुस्सा न लागे बहिनी, गुस्सा न लागे? जब तू हमरन सामनवा हमरन का दुई खान करबू, तो हमरे गुस्सा न लागे तोका देख के, तो तोका देख के जुड़ावे हम? यस हमरे बूढ़ा करती हैं, तने पतोहिया, पतोहिया खराबी है। बुढ़न चाव। एक जने बनुआरे उछिन्नी कटाऊ बाटे, उनके लगे जब फोन करबे, उनसे कहबे, "तहार बहिनी, तहार माई ऐसे ऐसे करत ही हैं, ऐसे कहत ही हैं, सारी कमाई सब बिटिया को उठा उठा तहार माई दे देते हैं।" कहिए, "हाँ, हमार माई ऐसे माई ना, हमार माई बड़ी नीक है, हमार बहिनी बड़ी नीक है, अब दे देती है, दे ना दे तू, दे ना दे दे तू, कहूँ हमार माई सब दे दई है।" अरे तो सब का महतारी बाप अपने बहिन बिटिया के दियत है, तू का देख के तोरे से चार कस गणिये रहस, बनुआरी उछिन्नी कटाऊ जौन है, ओए, हमही का उल्टा चूतिया बनाए रही है। अपनी मैया बहिनिया के न देखी, हमार मैया बहिनिया का करती हैं। अब हम कबो 10-20 मांग ली, तो कबो उछिन्नी काटा हमका नहीं देहे बाकी। 10-20 दे दे हुए मेहरारू का, कबो मांगे हुआ बा वसे, बनवरिया उछिन्नी काटे से, हे, हमहू दे दिया 1000-500 रुपया, हमरे लगे पैसा नहीं ना, कौनो काम लाग जात, हमरे लगे रुपया ना, कैसे खीस काढ़ी, तो कहे हुए, तू का करबो रुपया? और रुपया दे दी, चली जा नैहरे सब लइके, रुपया दे दी, सब नैहरे लेके चली जा। यस त बहिनी हमार मनसेधू करत है, यस करत है, हम का बताई, इतना हमरे ऊपर विश्वास नहीं ना। अब महतारी चाहे सब ढुए ढुए बिटिया के दे दिए, लेकिन ओकर महतारी के इतना विश्वास बा, बनवरिया उछिन्नी काटे के, जाओ छिन्नी काटो, जैसे कहता है वैसे न तहार माई तुका बहारी भूमि पे बैठा दी, तो तू कहो फलानी का कहत नहीं। छिन्नी काटू नहीं के, एक ठी न टिकुली का, न एक ठी सेंदूरे का। ए काहे को ना, न का जानी कौने बल पे हमका राखे हैं लाइके। इनके घरे चली भाई, खाई करी रही, और का करबै? तोहरे कारण मोरा नैहर गा छूट, सासू जी के पूत, सासू जी के पूत। तब तो कहो हमरे महला दो महला, तब तो कहो हमरे महला दो महला, नाही न तोहरे झपड़ियौ कई बूत, सासू जी के पूत, सासू जी के पूत। तब तो कहो हमरे महला दो महला, तब तो कहो हमरे महला दो महला, नाही न तोहरे झपड़ियौ कई बूत, सासू जी के पूत, सासू जी के पूत। अरे तोहरे कारण मोरा नैहर गा छूट, सासू जी के पूत, सासू जी के पूत। अरे तोहरे कारण मोरा नैहर गा छूट, सासू जी के पूत, सासू जी के पूत। जा बनवरिया उछिन्नी काटू जा, तोहरन कारण हमार नैहर छूट बा जा। जस तू हमरे साथे करत हा, हम आपन महतारी, बाप, भाई, भौजाई सब छोड़ के तोहरे भरोसा आके तोहरे घरे बैठी है। जा उछिन्नी काटू, जस करत हो ना, तोका सरगम न ठिकाना लागे उछिन्नी काटू। जा, कइ लिया तू हमरे साथे, जौन करत हा सब अच्छा करत हा, बढ़िया करत हा, जा। तोहरे अस मनई हम अपनी जिंदगी में कहूँ नहीं देखे रहेन, जस तू करत हा। तोहरे अस आगी लागी गए बाय, बारी गा बाय, 500 रुपया नाहीं न हमरी ताई, टेकुले सेंदूर खरीदे भरे का, जा उछिन्नी कटऊ। अपनी माई का दइ दिया, सब दइ दिया, उठाए उठाए बिटिया का अपनी लुटाए दिया, जा उछिन्नी काटू। जियत रहि गए त न तोरी माई के सारी गत कइ डारे नहीं ठाही। घेर्राए घेर्राए ही अंगना भरे में उनका मारेन तब कहो, उछिन्नी काटू तोहरेन सामने मारब, घबरान काहे बाटे, बुढ़ाई जात बताई वही लागे। अबहीं जवानी है, टोनटोनी है, उलर लिए बूढ़ा खूब। घबरान काहे बाटे हो? हमार बड़की जिज्जी आज बड़ी दुखी लागत हैं का? कल्हिया उनका सहुरवा देखी ही बूढ़ा के ना, तो यही से आज हमरे बड़की जिज्जी बहुत दुखी हैं। अरे ये बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, का है इतना सोच में परी है तू? तू हटाओ तू बात, का जानी कौने सोच में परी है। चल तू चाय साय पी तू, का जानी का सोचे बैठी है, उठा चला। ये ललका बहिनी, का चाय पी, का ना पी, हमार तो ऐसे पेटवा भरा बाय। बतिये सोच सोच बूढ़ा के, बूढ़ा के सहुरवा देख देख हमार तो पेटवा भर गया बाय बहिनी। का चहिया पी आ का ना पी, हमरे तो कुछ समझ में ना आवत है, ई बुढ़िया का करैया बाय। ये बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, अरे चला तो देखा तो बूढ़ा का करती हैं। बूढ़ा, बुढ़ऊ, नंदियऊ, उनके लड़िकवा, जे चला देखा तो का हुआ था उठैया, चला देखा तो। तू कवने आफत लइके चलिउ, कवने आफत लइके चली। एक बार हमार जीव ऐसे जलत है, ये का जानी कौन आफत लइके चली। चला देखी कहाँ चली। ऐसा ना हुआ कुछ देख लिहे बड़की जीजी हमरे, फिर होइ जाए दुखी। कौनी खान त इनका बोलाएन डेरात डेरात। ई दखिनहा का जानी का लइके आई, कवन आफत। अरे तो का करी बड़की जीजी, का करी? अब ना बताई तो तुहू तो कहतू हाँ, दखिनहा भतार काटा नहीं के, जे देखियो तो काहे नहीं बतायू, जे देखियो तो काहे नहीं बतायू। अरे तो हम देखेन तो वही ताय बतावत ही, का करी? बताई था, ना बताई तब तो हम इनका कहतू कि हमारी गलती निकाल देतू। अरे चला देख तब लिया, कुछ बोलियो ना, चल चुप्पे देख लिया बस। चला, चला देखी का करती है बूढ़ा। चला, अपनी बिटिया के नाव लिखत तना ना घर दुआरवा जमीनिया। चला, चला बहिनी। आखिर का मैटर चलता है हुआँ? कवन बात यह देखब जरूर, बिना देखे त न मानब हम। हे बनवारी के माई, बनवारी के माई, जानती है ना, इतना सामान लावा ही लड़कन की ताई, और सब खवाए पियाए दिया, किंचा अघाय हो जाए, दुकान पर से ले आए कहीं नहीं ताई। और दोपहर लाइके फुर्सत रहे, फिर दोपहरे ले अपन खाना वाना कह दू, रूपा बिटिया से बना डालिए अपन, चाहे वे तीन जनी बनाइए खाइए, चाहे ना बनाइए खाइए। का तू अपन लड़कवन का भूखन मरबू? भूखन ना मारू, अपन बनाऊ खाऊ। अपन कह दिया, जब नौटंकी करे के होए, तो अपन चूल्हा धइ लिया अलगे बनावे खाए। हमें केहू जरूरत ना ना, इनके तीन जनी के। अपन जस मन करे तस करें, चाहे ना करें, हम केहू जिम्मेदारी ना लिए बाटे। ते सूधे सूधे रहे के होए, तो कह दिया रहें, नहीं अपन अलग होइ जाए। अरे बनवारी के बाबू, तू चाहे बतावा, चाहे ना बतावा, लेकिन अब हम उनके तीन जनी के साथे रोटी ना तूरब, उनके तीन जनी के साथे रोटी ना तूरब। हम अपन अलगे बनाउब खाब, अपने नाती का, अपनी नतनी का खवाउब, अपनी बिटिया खवाउब। ये तीन जनी चाहे खाए और चाहे बहि जाए, चाहे बिलाए जाए, चाहे भूखन मरे, चाहे पियासन मरे, हमसे मतलब अब नाय ना। यही के ताय तुसे कही बनवारी के बाबू, यही खेत में ना बैठा रहा, चला घर का हाल देखा, घर में का हुआ था है, लेकिन तू नाही, वही खेत कि वही खेत पकड़ लेबो, वहीं बैठा रहबो, हियाँ ना देखबो। तोरे तीन ठी हाथी जौन लाए लाए बेटवा कई के गा है, ये हाथी हमरे तोहरे कहे में ना, नहीं अपने अपने मन के हुअन जाती हैं, इनके तू कबो देखते नहीं, अपने मन के होइ गए हैं, तब हुए अपने मन के। हम अब हमरे बस के नाय ना कि हम इनका जौन है, चलब हम इनका कमाई के कई के खवाउब, चाहे खाए और चाहे भूखन मरे, लेकिन हम इनके साथ रोटी न तूरब। रामधे कहत ही, हम बहुत अघाई गए इनसे तीन जनी से। हाँ अम्मा, तू बतिया तो एकदम सही कहती है। जब तक इनका अलग न करबू तीनों भौजी का, तब लक ये तीन जनी राहे ना लगी हैं। जब एक आध दिन भूखन पियासन मरी हैं, तब इनका तीन जनी का आँख खुले, नहीं तो खुले ना। हे अम्मा, हे अम्मा, हम खाई ली, हमरे भूख लागे, मिठाइया खा ली अम्मा। अम्मा, हम खा ली, अंगुरवा खा ली, सेबवा जौन धरे बाटू, खा ली अम्मा, और चौमिनिया खाबे हम तो भाई। अरे, अरे, खा लिया हमार नातिन, नतियऊ खा लिया दू जन, तोहरेन दू जन का तो मंगाए ने, तोहरेन दू जन तो हमरे टेंशनवा गड़े रह भैया। खा लिया, खा लिया दू जने, खा लिया, अघाई जा तो दू जने, अपन फिर खाना बने, चाहे खाए वो भतार काटिन, चाहे जाए उपास करें, हमसे ना मतलब। तू दू जने खा लिया बस, का करे के बा और हमें। हाँ, हाँ, खवा दे करे ठौका, और उजर का का, खवा दे, नहीं ते तहा गया बनारस ना करी हैं। यही दुइनो तहा गया बनारस करी हैं, यही दुइनो तुम्हें पार करी हैं, खवा दे हो बूढ़ा, खवा दे, खवा खवा मोटवा दिया। तो वही लागे जाए आवा टिड्डा टिड्डा न कहा है, बुलबुला है, करिया था। बताओ का का आवा बा? समोसा आवा बा, चटनी आई बा, टिक्की आई बा, चाउमीन आई बा। अरे चार पांच मेर के तो फल आवा बा, अंगूर, सेब, संतरा, चीकू, मिठाई आई बा दुई तीन मेर के चार। या मोरी माई, बुढ़ऊ लाग धरे हैं तनाए। हमरे सबका बुढ़ऊ एक ठी बिस्कुट ना कबो लाग खवाए हैं। अब अपनी बिटिया के ताई इतना इतना लाग हियाँ खवावत हैं ये घरे पे। जा बुढ़ऊ, जे साहब हइये यहाँ, हम तो जाने बुढ़ऊ हमार बड़ा नीक है, लेकिन बुढ़उआ बूढ़े वाली करत ही। कबो न पतोहन की ताई एक ठी लहियटी लाग देहे होइहैं, न लड़िकन का कबो हमरे सबके एक ठी लहियटी लाग देहे होइहैं। सही कहती है तू बड़की जीजी, सही कहती है, कब्बो न बुढ़ऊ चाही लाग अपने सबका देहे होइहैं, लेकिन इनका सबका देखत हो काव काव लाए लाए देहे हैं। खाती हैं बढ़िया तीन चार जने, पाँच जने, पारस लगाए लगाए। अरे तो मन से धुन के अपने सबके कमाही पावत है तो उड़ावत है, खूब उड़े ले ले। अरे तो बहिनी का बुढ़ऊ मेहरारू वाली कही, पतोहन वाली कही, मेहरारू जौन कहे तवन कही कि हमार तहार कहा कही।